अपने गाँव का नाम बदल देब, जान ले तू। गाँव नहीं, तो पूरे देशवा के नाम बदलवा देब हम। ओका कहूँ माफ जाती, ओका कहूँ माफ। पूरा खेत टनटन हो गया, इतनी बेरन बच गया, सारी बेरन तो बहा ही दे ही, इतनी बची है, लावा ये बहा दी। कितनी देर बतावा आराम से, लेकिन वहाँ बॉडी सॉडी तो एकदम बनाइन दे रही, काम भले करे के पड़त है, जौन काम करा लोहा लाट कर। देखा पूरा बेरन ढोई बहा दे। जौने काम में लागा, जब तक ओका एकदम निपात न कर देना, तब तक कल नहीं ना। कहो बेरनिया काहे में बहाता? कहाँ बेरन बहावत रही? दिखात नहीं, एमा पहिना ओना जिया है। तो जियावा है, एमा पहिना जियावा है? हाँ। तोहार अटई? हाँ। अच्छा। तू घरे, हम जाते अपने भैया बोला के लावा। तोरे भैया कहता हूँ शेर हैं। जा बोला के लावा, देख लेबे। जात ही। हाँ, हियाँ हो रहा है, मतलब, बेरन बहा दिन देंगे भैया बुलावे जा। जा बोला के लावा, जा, कतौ शेर है ने, मैं कबो धान बतावा, धान दुनिया भरे के। अब पेहटा भरे की बात है, अब पेहटा भरे के भैया हियाँ जा बोला के लावा, देखिए का करत हन हमका। जा बोला के लावा, बैठा दे ये ठाई हम। उनके मुर्गी से ना काटिन ना, तो अपन पूरे गाँव के नाम बदल देबे। बोटी बोटी काटे, देखत का है? ठीक है, तो जितना उछरा का उछरा तू। काटे मुर्गी है। देखत का है? भैया! भैया हो, जेमा मछलिया जिया रहे ना, वहाँ बेरन बहावत है। कौन है? कौन है? चल, चल, चल। बहन का हम बताए तुरंत है। अरे, तुरंत बताए इनका। चल, चल। कहाँ, कहाँ गए हो हमें? अरे यार, इतनी बड़ी मछली छोड़े रहे हम यार, सब मर गई हैं। इनका, रुक जा, रुक जा, लगे ले जाओ, लगे तो लग जाता है। अब इनका हम सोच गए, इनका दिमाग पूरा हम, हैं, जानते हो तुम। नहीं, यहाँ क्या अटका रहे हैं? का भा? काय गरमात हाथ में? को तो को दिखात नहीं रहनी एमा, एमा तू छोड़ दे बाटे। का छोड़ दे? ये बेरनिया। हम जाने दवाई का था छोड़ दे। बेरन तो छोड़े नहीं। तेमे जो मछरिया रही। कैसे मछरी? एमा मछरी नहीं, तो एमा पहिना जियाए आई है। मछरी जियाए हैं, तालाब, बड़ा के तालाब हुआ, पड़ा हुआ नहीं जिया सकत बाटे। एमा बेरन बाही तो मछरी चला जियावे। इतना दिन से उपवास करे है, ओका की जानते तो आज हम पार्टी करबे ढंग से। पार्टी नहीं तो पार्टा करबे। इतनी बेरन फेंक दा, वो में धस गए कि मर गए हुए। तू बे गरमात है तू, ज्यादा वो बन गया तू। औकात रहे ऐसी कि जानत हो तो कि कितना बड़ा शेर है, पेटा पेटी। हाँ, थोड़ा पहले। तू पहले एमे से पूरी बेरन खोबे, नहीं बेरन घरे जाए। कतहूँ कुछ ना जाए, जो जैसे आए वैसे पड़ी रहे। तू यार अपने मन के करबे यार। अरे तो है आई। अरे यार, माँ हो कि ना हो, लेकिन हम मछली हम जिया रहे हैं। हमका तो मछली नहीं इतना बड़ा पहना रहा है। तू यार, देखे में छोटू उनके लग जात। नहीं। तू चोरे है ये बहुत बड़ा। हमको तो ऐसे नहीं लागत है ये। हमसे बड़ा चोर तो खुद है यहाँ। हमारा काहे के मतलब है, बेरनिया काहे के तू फेंक दे, हाँ। हम मतलब ये फेंका भी यार, मैं इतनी छोट धूपा में पानी, हम बेरन में बहुत झुरा ना जाए, बेरन बतावत है, हाँ। कुल मिलाए के अब तू, हम कुछ नहीं जाने, हमको संझा कहीं 2000 रुपया और नहीं तो हम मछली लाके दिया। मैं 2000 नहीं, मतलब 4000 देब। अरे, एको तो मछली नहीं रे, मैं कुछ नहीं रहा, नहीं कहा था ही। तो का बिन जान ले, बिन छगड़ी बगड़ी नहीं, मुर्गी खान गिनती न मिले तो है। ये बता दे कि तुम जितनी बड़ी अगर हमार मछली रही ना, ओके चार गुना पीस करब, तो अगर न मिल गया तो हमार मछली। तो तुम बोटिया देब, जानता है, जैसे बॉडी बोटिया हो जाते। हाँ, कीमा बना देब, कीमा। ना ओकरे ना अपने गाँव का नाम बदल देब, जान ले। तुम गाँव नहीं तो पूरे सवा का नाम बदलवा देब हम। ओका कहीं मार जाती, ओका कहीं मार। अरे हमारे यार, अब संग्रामपुर थाना में रिपोर्ट लिखवाई जाए। अरे हो। हाँ, संजय, अगर मछली ना मिले, अगर पार्टी करेंगे ना, तो देखा तो है। तोका अबे हम इनका चलिए, तो पुलिस आए, पुलिस। तोका हम ना मारना तो गाँव में तोका पूरा पेट खत्म होता है। बतावा। लपिया आता है। देखी थे, संध्या कहीं रिपोर्ट हो जाए। मछली लाग देबे तू। भाई मारत ना है, भाई को छोड़ के। बतावा, दादागिरी इतना हो गया इनका। चला, चला तू।